का भय भौजी, बहुत उदास नजर आवत बाटिउ? कुछु नाई भय सुखे, यह जवन है गहुआ उहुआ काटे न घाम थोरे लागी गया है जवन है, और कुछ नाई। निरहू पठाए न जाओ दाल ले आओ, दलिया वलिया नाई रहा, गहुआ काटे में भिड़ गए जवन है, कुल दियर होई के कुल लइबे वइबे नाई कीन के सब वहीं भिड़ा रहा गए, कहन जाओ ले आओ। दाल आने के बाटे, वे दाल आने के बाटे भला। उ काव पुरभा घरा बैठा बाटे, वे दाल आने के बाटे। काव को सुखे, काव कहो? हम पठाएन ना कि जाओ दाल ले आओ, पुरभा घरा बैठा बाटे, 8 बज गए, अभी तक चाय पानी कुछ नाहीं बनाए जवन है, रतिया भर गोहूँ रखायन है। अब हम काव कही भौजी, अब एक हम आए ना, वैसे देख के हम आए ना, निरहू भैया वहीं बैठा बाटे, खाए पी के पुरभास के साथे बात करत बाटी। आज उन्हें सारी बकरी निकाल दी, बचाओ, लाओ तो आज उन्हें काट कर बिना छोड़ब नाहीं हम। सुनो भौजी, चुप्पे चुप्पे जाई, जो निरहू भैया वहीं बैठा हुइहैं, अब देख लीहैं तो बकतही बदल दीहैं। चुप्पे चुप्पे जाओ, चुप्पे होई के सुनियो जौन है काव कहत बाटी। अच्छा, हम जाइत बाय जौन है, और हम बाटी वहीं रखाइत बाय जौन है कि पहुँच ना पावे जौन है। और देखियो तो न, वह तोहरे बुराई भौजी बतवात हुई, तोहरे बुराई। हम जानी तो अभी देखे तोहरे बुराई बतवात बाटी। आज ना हैजा गाड़े हियाँ दाल आने गए थे, दाल आने गए रहे, पठाए रहन। झिनकुआ पता नहीं कहाँ दहिजरक पूत चला गए। गोहराई दुआ का, झिनकुआ, ए झिनकुआ। आज जवन है, आज निरहू भैया के तो भैया बुरा हाल होइ जाई। आज भौजी चढ़ी बाटिन बिल्कुल।